बहिनी पतोहन के साथे दुर्भियोग नाई करा जात है। हमार सास दुई देवरान जेठान हन, दोनों जन के बीच में यहाँ बहुत भेदभाव करत हैं। हमरे देवरानी के एक ठो लड़का है, आ हमरे बहिनी दुई ठो बिटिये पैदा भई, लड़का नाई पैदा भए। यही खातिर हमारी बूढ़ा कुल कुल करम किहा ही। हमरे बहिनी दुई ठो बिटिये ही, देवरानी के हमरे एक ठो लड़का है, उनके लड़का पैदा भए बहिनी, हमरे दुई ठो बिटिये हुई गई, लड़का नाई पैदा भए। तो बहिनी कहूँ कोई अपने बूते लड़का बिटिया बनाई लेत है? अगर अपने बूते कोई बनाई लेत तो बिटिया कोई हाली पैदा न करत, सभे लड़का ही पैदा करत। तो बहिनी हमरे बिटिया ही तो हमार बूढ़ा यही से नहीं हमार कौनो इज्जत कदर नाई करत ही, बिल्कुल से नौकरानी से बदतर हमें किहा रहत ही। बहिनी भैया, आप लोग पूरा वीडियो देखो, तब आप लोग के बात समझ में आई। सास बहू के कहानी है, देख लियो आप लोग, सुन लियो पूरा वीडियो। स्किप बिल्कुल मत करना भैया बाबू, हाथ जोड़ के निवेदन है आप लोग से। अगर हमारा वीडियो आप लोग का अच्छा लागे तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, ज़्यादा से ज़्यादा शेयर किहो, कमेंट करे तो बिल्कुल ना भूलो हमारे भैया बहिनी। आप लोग से हाथ जोड़ के निवेदन है, कमेंट जरूर किहो। अच्छा हुए तो कमेंट किहो, ना अच्छा हुए तो कमेंट किहो। कमेंट ना करे भूलो भैया बहिनी। आप लोग कमेंट करत तो हमें हौसला बढ़त है, चाहे अच्छा करो चाहे जस करो, लेकिन कमेंट जरूर करो। हमारे चैनल का नाम है उमंग कार्टून वीडियो। उमंग कार्टून वीडियो पे आप लोग जाओ, ज़्यादा से ज़्यादा प्यार आशीर्वाद दुलार दो हमें। हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करो भैया बहिनी, आप लोग से हाथ जोड़ के निवेदन है, हमारे वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, नात बात मा, नात रिश्तेदार मा सब जाकर पहुँचाओ हमारे वीडियो, ज़्यादा से ज़्यादा लाइक करो। चलिए तो बहिनी, देखी हमारी बिटिया का आगा थी, आप लोग ऐसे वीडियो में बने रहो। ई हमार छोटकी पतोहिया कहाँ गई, नाई देखात ही। ले आओ तनिक नतिया का अपने खेलाए लेइत हम। अरे दुलहिनिया, ए छोटकी दुलहिनिया, कहाँ ही हे छोटकी दुलहिन? का हुए सासू अम्मा, का करे बुलाई है? ए बबुआ रोवत रहे, लिहा रहन। अरे दुलहिन, यही तो गोहरायन न हा कि नतिया के लाओ तनी खेलाए ली। बहुत देर होइगा नतिया खेलाए नाय रहा, लाओ खेलाए ली। और कौनो काम धंधा तू ना करे दुलहिन, मोटकनौ करिहैं सब काम। उनके बिटिया पैदा भई तो वही सब काम करें, और तू हमरे घर के वंश बढ़ाए है, तू हमारे को काम ना किहो, लड़का लिहा बैठी रहो। हाँ, मोटकनौ अपन बनइहैं, खवइहैं, मजिहैं, धोइहैं, कपड़ा लत्ता सब के धोइहैं। मोटकनौ नहीं कही, बिटिया पैदा किहे तो काम न करिहैं। आ हमार पतोह घर के वंश बढ़ाए से तो हमार पतोह कौनो काम नहीं करी, महारानी बन के बैठी रही, उन्हीं मोटकनौ सब करिहैं। हाँ अम्मा, हम कुछ नहीं करित हन, बस इन्हीं बबुआ के यहाँ लिहा बैठी रहन, तेल लगावत रहन बबुआ के यहाँ लिहा, नहाए नहाए है अब्बे, अब नींद आई सो गए हमार बबुआ। अरे दुलहिन, तो हमरे नतिया कहिया नंगे काहे लिहा हो? अतना सुंदर हमार नतिया है, अबे कहूँ नजराए उजराए जाए तब कोई नजर वजर मार दिए। कपड़ा पहिराए दो दुलहिन, नंगे ना लियो। अरे सासू अम्मा, अबे नहायन है, तेल ओल मसलन है, ए ठंड के पाए नाय लगाए नहीं तो ठंड रहे सोए हो जाए। कपड़ा पहन तो ठंडी नाय रहत है, गरम हो जाए शरीर तो हाली सोवत नाय है। ये तो बत्ती वाले टुप टुप काटा करत है। ये लइटिया वाले के शरम नाय लागत है काटत। यहाँ बता इनके छोट मुनी लड़का है ये नाय है। हाँ, ना तो जैसे लड़कन के यहाँ सोवाओ पंखा के नीचे, तैसे पट्टे से बत्ती काट दे हैं। अरे दहिजरा पूते, इनके शरम लिहाज नाय करत है कि नान नान लड़के हैं, रोवत चिल्लात हैं तो बत्तिया तो रहाई दी। ये दहिजरा पूते नहीं के बत्ती काटा कहीं टुपुर टुपुर। लाओ दुलहिन, लाओ नतिया के हम खेलाए ली, जाओ तू आराम कर लो, सोए जाओ तनी भर। हाँ, नहीं तो लड़का रात भर रोवा करत है, सोए नाई देत है, जाओ। नहीं सासू अम्मा, लियो ना, अब लेके से पंखा में जाओ, सोवाई ली, बत्ती आवा है, सो जी है, तब अब उठिए तब लियो, खिलायो, अभी रहाई दियो। ठीक है दुलहिन, जाओ लौटाई दियो, सोई जाए, जाओ। तुहूँ आराम करियो, सोई जाओ, तब संझा के टाइम उठियो, तब खाना पानी बन जाए, खाई लिहो आराम से। ठीक है सासू अम्मा, जाए था आराम करे। अरे दुलहिन, नतिया काहे रोवत है? देखो, देखो, भुखाई गए। अरे हमार लाल, रोयो ना। अरे सासू अम्मा, बहुत कचुआवत है, हाँ, नहीं तो हमें सोए नहीं देत है, हरदम रोवा करत है, गुस्सा लागत है, हम लोग वहाँ आए तबो च्या च्या करत है। अरे दुलहिन, जान परत है हमार नतिया नजराए गवा है, तब्बे इतना रोवत है हमार नाती। नहीं हमार नाती खेला करत रहा, रोवत नाय रहा। बतावा हाल, कौनो भतरा काटी नजर लगाए दिहिस हमरे नाती पहिया। अरे वह मोटकी हुई, का करे, उनके लड़का तो पैदा नाय भवा है, बिटिया बिटिया पैदा किहिन ही तो लड़का के देख के नजर मारिस ही, वह मोटकी घोलरवा नजर आइस हमार नाती कहिया, तबे हमार नाती इतना रोवत है। यही से नहीं कही तो दुलहिन कपड़ा पहिराए रहा करो, नंगे ना रखा करो। देखो टोना मार दिहिस मोटकनी घोलरवा, हमार नाती रोवत है। ले चलो, हम लड़का के नजर उतारी, हाँ, नहीं तो हमार नाती रोवत है। लेके चलो भीतरी, हम पहले नाती के नजर उतारी थन। ए सासू अम्मा, सासू अम्मा हो, हमरे बिटिया के बुखार चढ़ा है, दवाई आन दियो ए सासू अम्मा। आई गई तू हमरे लगा, आई गई अपन मनहूस चेहरा लेके हमें देखावे, भागिन जाए और ठाई ना सेनी। दवाई, यहाँ बड़ी दवाई वाली ही, बिटिया पैदा करिन ही दुई दुई ठोरी, इन्हें दवाई ले आओ, इन्हें मूसक दवाई दे दो, खाई ले मरी जाए, बिटिया के हमें नाई काम है। देखो हमार छोटकी पतोह लड़का पैदा कइसे, मेरे घर के वंश बढ़ाइसे, और तू तो बिटिया पैदा की हो, तुम्हें दवाई वाई कुछ ना मिले, मूसक दवाई दे दो, तोहरे बिटिया खाई ले मर जाए। ब्याह शादी इतना महंगाई है कि ये करी तो है बिटियन के ब्याह शादी। सासू अम्मा, ऐसे ना कहो सासू अम्मा, हमरे करमवा में बिटिया लिखी रही तो बिटिया मिली ही। भगवान कब्बो लड़को लिखे हुइहैं तो दिहैं सासू अम्मा। कहूँ बिटिया पूत अपने बुतवे कोई गढ़ लियत है, जौन भगवान गढ़ के पठावत है तौने तो हुअत है। मोटकना घावला रहो, हमरे लड़का के जिंदगी खराब कर दी। हम कहन ना है कि ऐसे मोटकनी से बियाह ना करे, करे बिटिया पैदा होइहैं। तोरे कोखी में बिटिया बिटिया लिखा है, लड़का लिखा ही ना है तोरे करम किस्मत में। हमार लड़का के करम फूट गा, जौन बिटिया बिटिया पैदा हुआ थी तोरे। हाँ, केतना हमार लड़का कमाई कमाई ब्याह शादी करी। हे अम्मा, जी जाग जइहैं हमार बिटिया तो ब्याह शादी होइ जाई, कहूँ गरीबे के यहाँ ब्याह शादी कर देबे अम्मा। ब्याह शादी के ना टेंशन करो, मजूरी मेहनत करके जोड़ बटोर के हम ब्याह शादी कर देब। गाँव में चंदा लगाए के मांग लेबे, ब्याह होइ जाई अम्मा। ले जा हमरे बिटिया के दवाइया कराई दे, बहुत तेज बुखार चढ़ा है। दवाई वाई कुछ ना मिली तोहरे बिटियन के यहाँ। अबे पकड़ पकड़ गर्दनवा डबोर दे, मरी जइहैं। हमें आज ही दवाई नाहीं करावत यहाँ, हमरे बुखार चढ़ा है, मूड़ पिरात है यहाँ, हमें दवाई नाहीं लावत ही दादी यहाँ। मम्मी हमार इतना काम करती, तब बाबाजी नाहीं मोहाती हमरे मम्मी के यहाँ, चाचिन का मोहाती, चाची लड़का का खिलावती। हमरे मम्मी का हमेशा एकदम से उल्लू बनाए रहती, घर के नौकरानी बनाए रहती। हमार मम्मी सारा दिन सब काम करत ही। हमरे बहन का तबीयत खराब है, आज ही हमार दवाई नाहीं करावती। हाँ, नहीं तो हमार पापा कहूँ गए मजूरी मेहनत करे, हमार आज ही दवाई नाहीं करावती, हमरे मम्मी के पैसा नाहीं है। भतारा काटो नहीं के चुप्पे भागिन जाए रे के चनी, जौन आई ही हुआँ से लूटे खाए। हरामजादा नहीं के, यह देखो कस इनके आंसू गिरत है, और तुहें गटेवा डबोट के मारिन डारब तुहें दू जन का। हरामजादा आई ही हमरे घरे, जाओ कौनो दलिद्दर के घरे, हमरे घरे ना आओ। देखो हमार छोटकी पतोह लड़का पैदा किसी लड़का, तोहरे तन बिटिया टिटिया नाई भई ही तुन के। हरामजादा नहीं का चली आई एक जनी लौट लौट के। ए सासू अम्मा, कौने गुनाही के सजा हमरे बिटियन का दिया थी सासू अम्मा? जवन गलती करेन होए हम्मे सजा दियो सासू अम्मा। हमार बिटी वही का करे, बाल जती बच्चा ही, काहे उन्हें सतावत ही सासू अम्मा? सुबह रही से भी एक अनाज मुँह पर नाई पड़ा है, सगरो धंधा करी थे। हमरे बिटिया का इतना तबीयत खराब है, दवाई नाई लाई देती सासू अम्मा। कौने गुनाही के चूकी हन हम? मोटकनऊ भैंसियो, तुहें एक पैसा का दवाई न मिली। तोहरे बिटिया पैदा भई, यही से तुहें दवाई नाई मिली। लड़का पैदा होती तो हमहू सब सेवा करी, सब दवाई कराए, दूध पियाए, तो ले आई बन्हाए के। देखो अपने छोटकी पतोहे कती दूध बन्हाए हन, 2 किलो दूध। हमार पतोह पियती, हमार नाती पियत है। और तुहका तो दुधार चाही न बदा होई, और दूध का पीबा, मोटकनऊ नहीं के। बिटिया पैदा की हुई, बिटिया की जरूरत नाई रहा, हम पहले से बताएन, हमें लड़का की जरूरत है। नाती काहे नहीं पैदा की रहा मोटकनऊ, नाती होत तो आज हमहू खुशी रहत। टिटिया बिटिया पैदा की हुई, हमें नाई जरूरत है तोरे टिटिया बिटिया कही हम। भैया बहिनी, आप लोग से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, बिटिया से आप लोग कोई ना घबराए, कोई ना डराए। जैसे सासू अम्मा हमार करत ही, वैसे वही अपने साथे कोई ना करो। हाथ जोड़ के आप लोग से निवेदन है। बहिनी भैया, बिटिया घर के लक्ष्मी ही, सब एक जैसे नाय होत ही। बिटिया तो धन बढ़ावत ही, घर के लक्ष्मी हुए। बिटियन से कभी ना इतराओ भैया बाबू, आप लोग से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है। जैसे हमार सास हमरे साथे करत ही बहिनी भैया, कोई सुनत देखत होबो जे, यही मेर के अपने सास के साथे बहिनी कोई ना किहो। हमार सास बहुत हमरे साथे अत्याचार करत ही। हमरे दो ठो बिटिया ही, देखो कैसे कैसे दशा हमारे साथे करत ही। ऐसन कोई ना किहो भैया बहिनी, आप लोग से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है।